राम राम जय राजा राम, राम राम जय सीता राम, जय सिया राम जय जय सिया राम, सीता राम जय सीता राम। पाए लागी पंडित जी, कैसे अहा? भले आप यहीं मिल गए। नहाए धोए ना रहन, मंदिरवा मा आवत सकुचात रहन, आए रहन यहीं खेतवा। सोचन लाव मंदिरवा पा आप मिल गए हो, तो एक ठी बड़ा जरूरी काम रहा आपसे, आपसे भेंट मुलाकात कैली। का भैया पांड़े, खुश रहा, आनंद करा, भगवान तुहें उन्नति दिए। का हाल चाल है, कैसे आज हम्मे याद कैले हा? बस पंडित जी, ऐसे खेतवा के लगा आए रहन, तो हमरे मलकिन कहीं कि पंडित जी से बातचीत कै आवा, थोड़ा काम रहा आपसे, थोड़ा पूजा पाठ करावे का रहा, वही सिलसिले में आएन हैं। अब आपका जब समय होए तब का बतावें आप। तू पूजा पाठ, पांड़े जी बुरा ना मान्या, आज हमका 30 साल होइ गए हम मंदिर पर नौकरी करत, और 20 साल होइ गए होए तुहें होश संभाले। हम नाय जानेन कि तू कभो एक ठू कथा सुने हुआ, कौनो पूजा पाठ तुहरे घरे से हमें आज तक नाय मिला, और कोई से नाय करौते हो। आज तोहार रुचि कथा सुने के, पूजा पाठ के जगी है, ई हमें बड़े आश्चर्य के बात लागत ही। अरे नाय, नाय पंडित जी, ऐसा नाय ना। भगवान का हमहू सबे पूजी थी। अब आप जाने पूजा पाठ, अब गृहस्थी आए, गृहस्थी के भरम जाल माही तो नाय करेन। अब कुछ चीज माने रहेन कि अगर पूर कइ दइहें भगवान जी, तो उनके कथा भागवत होइ जाए। अब यही सिलसिले में आएन हैं। अब जवन माने रहेन, वो पूर होइगा। अब पूर करे में बड़ा समय लगाए दें प्रभु जी, तो यही लिए उनके पूजवो लेट करावत ही। वैसे का यश हासिल कइ लेहा? बेटौना तोहार पाइगा सरकारी नौकरिया, या घरा मकनवा बनवावे का सोचत रहा, बनवाए लिहा? का यश माने रहा कि जवन भगवान पूर कइ देहें तब भगवान का कथा सुने जात हा? नाय, बेटउआ के अबे कहाँ नौकरी लाग है पंडित जी, बेटउआ के तो अबहीं मानता परी नहीं है। अबे तैयारी करत है दिल्ली मुखर्जी नगर मा। ओके तो आप सब आशीर्वाद देइहें तो जौन होए तवन होबे करे। अबहीं हमका सबसे बड़ी खुशी के बात ई है, जवन हम बजरिया वाले जमीनिया के मुकदमवा लड़त रहेन, वका हम जीत गएन। अच्छा, अच्छा, मुकदमा जीते के चक्कर मा तू सुना चाहत हा। अच्छा, हमें याद है, ई मुकदमा तोहार भाई से रहा का, या पटीदारन से रहा, का रहा, हम समझ ना पावत ही। सगे भाइन से रहा ना तोरे? आप बिल्कुल सही समझें, जवन हमरे सग भाई से रहा मुकदमवा, वह मुकदमवा हम जीत गए ही। तो वही के चक्कर मा हम सोचत ही राम कथा करवाए देई। राम जी का माने रहन कि जब हमार मुकदमा फाइनल होइ जाए हमरे पक्ष मा, तो हम आपका एक बहुत बड़ी कथा करइबे। और आपका सोचत ही आपसे अच्छा कथावाचक हमका क्षेत्रवा में कोई देखात नाय। अरे वाह, जीत गया अपने भाई से मुकदमा। और मुकदमा जीते के खुशी मा कथव करौब्या तो के के? राम भरत का कथा। हैं? हमें अच्छे से याद है कि राम जी राज छोड़ के चला गए भरत के लिए, और भरत जी पावा राज छोड़ देहें राम जी के लिए, और चरण पादुका लइके 14 वर्ष तक वह तप किहें। जे भाई लोग एक दूसरे के लिए त्याग के मिसाल हैं, उन्हीं के कथा सुनबे तू अपने भाई के हिस्सा छीन के। वाह, घोर कलयुग आइगा। यानी भाई से मुकदमा जीते के खुशी मा तू राम जी के कथा सुनबे। का बात करत है छिछोर पंथी वाली, चले जा हियाँ से। यह कथा के लिए पांड़े जी केउ और का हेर ल्या, हम आपके हियाँ राम कथा ना कह पइबे, माफ किहा हमें। देखा पंडित जी, ऊ रहा त्रेता युग, ई आय कलयुग। एहमा अगर तू आपन अधिकार ना लेब्या, तो लोग तुहें ना जिए देइहें, कुल छीन लेइहें। तो यह लिए हम उनहू के छीन लेहेन, वह हमार छीने के कोशिश किहे रहें। देखो पांडे जी, बुरा माने वाली बात तो बिल्कुल नाहीं ना, लेकिन जहाँ अधिकार छीने वाली बात आवत है, जहाँ संपत्ति हड़पे वाली बात आवत है, हुआँ राम कथा नाहीं, महाभारत होए का चाही। तो एक काम करा, आप महाभारत का आयोजन करावें, हम राम कथा तो ना कह पउबे। रामो जी का कष्ट होए कि जहाँ हड़पे वाली बात आवत है, हुआँ राम कथा कैसे हो सकत है। तो यह लिए हमें माफ किहा, हम चलत ही और आपके और दूसर पंडित हेर लें। बात तो आपके 100% सही है। अबहीं कि हमरो समझ मा ई आवत है कि हम तो भाई के हिस्सा छीने अही और राम जी तो त्यागे रहे, तो एहमा राम कथा तो ना होए के चाही। आप हमार आँख ही खोल दें। मुकदमा हम जीत बेशक गा ही, लेकिन जितना हम राम कथा मा खर्च करब, उतना हम संतोष कइके अपने भाई का हुआँ हिस्सा दइ दियब। आज हम सीख गएन कि राम कथा सुने के अधिकार वही का है जे राम जैसा जीवन होए, कम से कम त्याग ना कइ सका राम जी के तरह, तो भाई के छीना तो ना। धन्यवाद पंडित जी, आप सब बतइहें वीडियो कैसा लगा। वह बात यह है कि राम जी के उदाहरण अगर द्या या राम जी के भक्ति करा तो ना राम बनि पावा, लेकिन थोर बहुत तो राम जी के रास्ता अपनावा। राम जी नाय कहते हैं कि आज राम बनि जा, त्रेता युग ना आई, कलयुग आए। लेकिन राम जी यह कहत हैं, केहू के फायदा न कइ सका तो नुकसानो न करा, केहू के लिए फूल न बिछाए सका तो कांटो न बिछावा। यह लिए हम आपका कहेन, आप सब बतइहें बात सही है कि ना। बिल्कुल पंडित जी, आपके बात हम गांठ ही बांध लेहेन। अब आज जाए के अपने मेहररुआ का समझाउबे, जवन आप हमें समझाए हैं। अब हम जवन पैसा पूजा पाठ मा खर्च करे के मन बनाए रहेन, वह पैसा जान ही लेब कि हमें नुकसान होइगा और अपने भाई का हम वहमा बुलाए के हिस्सा दियब।